बदनाम होई। आज तोहार लागत रीले बने का? चला रील उल जिन बनवा, हमार बहिन आवत बाटे। क्या करूँ मैं? अरे हमार बहिन आवत बाटे। का करी तोहार बहिन आवत अरे बाटे? खाना ना बनाए हो। काहे बनाई? काहे में वो? रच रील बनवे लागे तो का इतना दिक्कत होई गया? दिक्कत ना है बा, रील नहीं बनवा, हमार बहिन बा खाना बनवे बाटे, खाना दिमाग खराब मत करा, ठीक बा? उन्हें उनकर मम्मी बाटे, कह बनाई दे। तब तू किधर जाए हो? बनवे बाटे बा। तू किधर जाए हो तब? किथा भी दुआ यही है। हाँ, रील बनवे दे। और किथा भी दुआ है। आजकल के ना बस पैसा चाही, पैसा, रील बनाओ, पैसे कमाओ और नौकर चाकर रखा तोरे, तोहरी ना निठल्ला और अरे बोल जाता, ना कमाए ना धमाए के तोहका हम चली अपना खाना बनाई और तोहरे बहनू ठुसाई, तोहरे मम्मियों ठुसाई, का कहबे करी। तो आ रही रील हरदम बनत रहे, हाँ? नाही अबे तोहका इतना डांटे तोहरे कनघट ना आए भे, शर्म ना आए। पगलाई क्या? तो का करी? हमार बहिन हर तीसरे दिन आवत रही, अब की जाए एक हफ्ता के बाद आवत बाटे। बहुत जमा कर देन, एक ही हफ्ता और था ना, तीसरे दिन आवत रही, पहुंची रही है, एकदम जीव बवाल है बहिन, तोहार बहिन ना होई, एकदम हरामजादिन कुत्ती है बदमाश। चला, चला। का करी? खाना साना तैयार करा फट से। हम बनाओ, बनाओ, हम अपने माई रास्ता में पहुंची हुई। इससे देख, हम पूछ दे तोरे मुँह, ज्यादा बोले बाकी रहा है। हमें डांटत हूँ। हे, मोटेड़ करत हूँ, तोहरा रच्चो लाज डर बाटे। कहा? तोहरा बाकी रहा, तुहू जवन अरे भाई, ये देखत है, यही के मारी हम आवत ना रहे हैं कि तोहसी लड़त आई, तोहका धोते ही हैं, हमहू कोही संगे धोवे लगी। ऐसे हमारे लड़त रहती है। हमारे बिटिया सुनी कि इनके पाथर पानी पैरिए। तोहरे बुढ़िया शरम ना लागत है, हमहू जाइत कभू नैहरे, हर हफ्ता में पहुँची जइही, दूसरे तीसरे दिन रोज पहुँची जइही, ओकर पता न कौने घरे तू बियाह कइ दे, शरम ना लागत। ओका कैसे वो अपन ले लुगरी चल गुजरी, जवन कहावत है वो सही बात है। अरे जब तोहका के पूछे तब जाऊ, हम आना तही तब आवत हमारे बिटिया। नाही, बियाह शादी पूछे से? बियाह शादी होत ना ससुर में रहा भी दुनिया की, चला ले बुजरी, ले लुगरी चल बुजरी, उहे निहार बाटे, एक लुगरी उठावा, दौड़ो, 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 पहुँच जान नैहरे। तो काम कौन मान ब्याह है, कोई घरे हरदम सारा तरह है। और पता ये नहीं है सासू के था बदे बना बे दो देसी। आवत ही तुम बनाओ खियाओ, हमरे बस बाटे तू का करबू? हम कत्ते जावे बस। हाँ, चल के बनवा। हे छोटका, छोटका कहाँ गए ना? बुलावत है छोटकू। जा भाई, जा, तू जा लिया के आवा, उतरी ब्याटा मोड़े पहाड़ मार बिटिये, इनका ऐसे बार बार आई दे, इनके जैसी पर आई दे। हाँ, जा, जा, ठीक है। बदमाशाऊ। हमार तो तोड़ पड़ गए। ये घरे बियाह काउ के सोचे चलबे, अकेल है, ये मौज करबे। तो हमार नंद ना होए, हमरे जीव बउआल है, बाहर खाल जब होए तब पहुँची रहा था। ये बनवे खियाए, मजबूरी में बनवाइन परे जाते रह, घूम लेबे रच के। हाँ। का हो भैया? का बहिनी? काहे एक घंटा सब उही बैठ के लखत ही बसरा में और गड़ियो ना लियाया। का करी बहिनी, तोहार भाभी ने जब ये लेकर रख ले, कहाँ पहले लेके जा, लेके आवा। जानू? उनका घरे पहुँचे द्या। ठीक है, आज संभाल चलू। जानू? एक खाना नाहीं बनाए हैं। मारा बन का भाई। देखा तहा केतना लागत बा कोने कोने, कोने कोने आवे। इतना लाज शर्म लागत बाटे। कहूँ पैदल चल नहीं। कभो हम अपने घर पैदल ना आई ही, हमें इतना लाज लागत बा। अरे पगला, नैहरे में ने तो ऊपरी पात है तो पैदले डोलत घास झोलत मेड़े मेड़े। हेलो, आवा, चली पैदले हम तू, आवा, आवा, रास्ता में समोसा में खिया दे कोई, ठीक है, हाँ? आवा, रास्ता में समोसा में खिया दे। कहाँ रहनी आई गयो? हाँ। तोहरे गाड़ी वाड़ी ना भेजे? कैसे भेजी बिटिया? हाँ, वो गड़िया ओकर ये है, उहे पाएब अपने बियहवा महा छुए नाय देत है। कैसे भेजी थी? हाँ, तो उनकर है ना। हाँ। मतलब उनके घर से आए बाटे, उन्हीं के चले, हमें भागना चले। कहाँ चले देत है बिटिया, जब चले देती तब तो भेजे होई कि ने। ना दिही है, चाभी चोराई के धई दिही, गई तान के ओलर गई ही, तो कैसे भेजी बतावा? जा, पैदल चली आओ, जानता ही लजात रही हो पैदल आवत की ने। दीदी, आ गऊ। हट जा, हट जा। आ गोड़वा अरे बहिनी रे। गाड़ी मोटर से नाहीं भेजू। कहाँ भेजी? हम अपने, हमरे पापा भेज, ठीक बा? तोका बैठ के आवा भी दुनो जौन भैंसे से हुआ। दुइ दिन ना तू ना भैंस हू? दुइ दिन ना बीते, चौथे तीसरे दिन पहुँच जा तू। अरे बिटिया तू बैठ, पानी सानी पिया, उनका कहा है जे वो झराही बाट बैठी ही। हाँ, झराही। भौजाई ऐसी होबे करत ही। बैठ, जा पानी उनी लेता होता। पहले पानी नहीं आ जाए, पहले बतला तब जा। पहले जा पानी ले आवा और नाश्ता पानी दे, तब बतलाओ, बतलाओ, अब अच्छे दिने रही ही। ये कोस में भाई बेआते हैं, इतना दूरी आवे, पियास उनकर लग गा। अरे पियास ना लागत, भूख पियास ना लागत। तू नैहरे जा, तू ना दाना पानी पियाऊ तू। इनका 4 बजे लोग हम जाना था, ये रास्ता भर थुसते ही आए हुए हैं। कुछ बनाऊ पूड़ी उड़ी? ई कभी तू बेटा नहीं, तू हम बनाओ, जो और का? 2 दिन बाद वो आ जाए। एक जानता हूँ, बेटी बहन के बाबत ही। कोई आई ही ना, हम कुछ करब। नहीं। अब आई ही नहीं, बनाई ही, खियाई ही, तो कल लेके रही हूँ। हम जाते नहीं रे। सुना, नैहरे जाओ, अब आज वो आ जा बिटिया हमार, तो दलिये ही पूड़ी बनाई दे, बखीर बनाई दे। हाँ, बखीर बनाई दे। एक मिठाइयो ना आई तू। अरे मिठाइया जब ना मालिक मुखिया दे तो कहाँ से लेके आवे? अब है ना दे तो तू का लेके जाबू? ए, कहो दीदी, तोरे शरम ना लागत, एक मिठाइयो भी तू मरी जात रहू, हाँ? तू ना मिलत रहू। जब होए तब होए मिठाई। जब तू आए रहू तो एक डिब्बा मिठाई ना ले आए रहू। जात के तोका जवन लाद खान जात सबकी लदवाए देबई, तोरे ये जरा रहा था। अरे केतना लादे रहू, हरदम ओटकत रहा तू। उ गिर जाबू, यहरे बैठ जा, जवन टेढ़ भइयो, खड़ी हो। बाहर खा लाई, बैठी, बैठी। गिर जा तू। बैठ तू दीदी। रात दे नहीं देता पूछ के। अरे वो। मुँह उठाए चली आवत हूँ। हाँ? काहे का आवत हूँ? तोरे घरे नहीं आऊ तू? के तू बहुत झगड़ा करता हूँ बहिनी। देखता ही जर गया हूँ, तोहरे पाथर पानी पड़ गया। तोहरे लगे तू हरदम लड़त रहा, तू हरदम लड़त रहा। जब आए हमार बिटी तबे तू लड़त रहा। कहो बाहर खलाऊ। हाँ, हाँ। आज तोसे पहले हम कह लेबै। तोहरे घरे कुछ जुहात नाहीं है, 2 दिन बाद तीसरे दिन पहुँच जात जवन। हाँ? का करे के लिए आवत हो? तोहरा हमेशा नहीं है। तोहरे हम घरे कबो गए हैं? हाँ, गई हो। कब गई रहे? अरे पूरा 1.5 महीने तक रहू। शरम ना लागत तो तोहरे बस वही बर्तन तो कुल नहीं माजे। जौन वही गोड़वा टूटल रहा, तू ही संभारे हम गई रहे। अच्छा, झूठ ज्यादा मत बोला। घर पे चली जाए बाहर, खा ले जाते पानी ठूस रहे, मतलब बस लोलवा कूच दे बाहर। अरे जा पहले लेके आओ पानी। अरे एठे मचियो कुछ महूक दे, तू बैठे के थप बैठी, चली गया है। ला। अरे राम हो, तनी जोर से पटका तो टूट गया तब। आगे बिटिया बनाई ले चाटू। चाटा तो है ये। क्या पानी ठुसवाए दे, हमार बिटिया है, तोहरे किनिया हम थोड़ा जा रहा बे। जा। नहीं पाऊ बहिनी। नहीं। नाई दिहिने। पहुँचते तो लड़े लागी का उ पानी में देही उनके तो जरती परी गई। पैसे वैसे लेहे हो कुछ? हाँ? पैसे वैसे लेहे हो? हाँ। कमाई भेजे दमदा तुम्हारे कि नहीं? हाँ। तो पैसे वैसे भेजे ले आगे, सुधर गए नहीं। अच्छा। मिल घस के रहू बेटी, ये भौजाई से अपने ना तो जान ल कि एक ठो रोटी न पाउबू, एक घोंट पानी न पाउबू तू। जब उनसे मिल घस के रहबू, खूब फुसलियाए रहबू न, तबे पाउबू, ना तो भाग जाए उहउ नैहरे जो तोहका देख लेब त। काहे अब आई बाटी अपन ही करे, खाए, तोहू खियावे, चली जात ही नैहरे, तब हमहू को न देखन में। हाँ। हाँ, तो उहे कहत कि यही मिल घस के रहू। ठीक बा मम्मी। हाँ। उनका फुसलाए रहा, बहुत दूर से आलू पकौड़ी नाहीं खाए, कुछ नाहीं खाए। दवाई ना रही है। अब तो कहत बाहर खलवा खात पिए खियावत है, तब इतना लेके आई है। ठीक है। हाँ। चल तही देखी ते कहि देई पकौड़ी बनाई दिए। पकौड़ी खाबू तू? हाँ। बरा ओरा बनवाई देई? पकौड़ी। बरा नाहीं खा तू? खात रहे बा, लेकिन अब नाहीं मन बा अब। खाली पकौड़ी मन बा? हाँ। अच्छा, ठीक बाटे। देखी बे दाल भे होए, उधर पूड़ी पोए दे, काहे बखीर पूड़ी बनाई दे। हाँ। आए पहा का? घर में कुछ बाटे, हम चुप्पे से तहार कुल सुनत है, माई ढीक बतिया, का ठीक बा? सुनू है? जवने धीरे धीरे लोलवा इनका धर कूचे ले आए, अपन कर्मों का तहन इनका पकौड़ी ठूसे के मन कहा अरे, चाट बनाई के लेत आवो, वही बेसन धरा बाटे। तार इनका कमात नाहीं ने, वही आइन भाई पैसे लूटे। गा कमाई। तू ना लूटत रहू हमरे भाई के पैसे? सोचत हइन है कि अबकी धाई लूट लेबे तो फिर एक महीने खर्चा चले, फिर आओ तो फिर लूट ले, फिर एक महीने खर्चा चले। शरम ना लागत भाई। अरे बिटिया बहिनी देह घाटा त ना छनछना जिन। कलकल कलकल लाग गया हो तू। आखिर हम बियाह गवन हो ना, तो अपने भतारे भेज दे कमाए धमाए। तहार तो रह जात रहन। नहीं, जब वो सुनी न, इनके हमरे माथे की नौकरी लग गई, सुनी, अब महीने 40-50 हजार रुपये महीने आवे लगा। अरे, हमेशा मन कहत है कि हर महीने 2-2, 3-3 दिन पे पहुंची रही। मम्मी, कुछ पैसवा बाबा। आवत हो साड़ी देबै, मिठाई छपवाओ। नहीं, तो हम छपवाओ, फिर भी जाए करब तो फूक देब, ले जाबो। अब के ओकर मनसेधू खुदे पठाए, हम कुल जाब उहे बात बनाई लेबे आपन यहीं के यहाँ खरीद खरीद लेबे। वाह, देखा, वाह, तार साड़ी गाऊ। तोरे शरम ना लागत है, तोहार भतार सड़ुआ ना होई, तोरे ये शरम ना लागत है, ये। तहार है। पतो हम तोहार रही है, बिहान बुढ़ाए जाबू, खटिया परबू, हम तोहार सेवा करब। इनका जवन लादत फानत रहा तू, हाँ? काहे? दुनिया अपनी बेटी दे दी, जई दिने जिए तई दिन दे, जब तोहार सपरा जाए तो जीन दिहु, वो खुदे नहीं आई ही ठीक, तब हमहू जाते अपने माई के संभाले, अपने माई के अबहे न देबै, अबहे न देबै हम। जब मरे ले आगब ना, यहीं हमका देखे उखे, कह दे, "बिटिया, अब आऊ जिन इनके सब राज में, जवन हमरे राज में आऊ, तवन आऊ, कुल चीज देहे लेहे।" सुना, हाँ। जैसे तू करत हऊ है, अपने बिटिया तू देत हऊ है, हाँ। तो वैसे हम जाते अपने मम्मी के देबै। अब जितना हम अपने वहाँ से दुख कमाई पाओ, कुल अपने मम्मी के ना देवा करब। अरे, तो अब थोड़ो। नहीं, तब का? हाँ, अब ये ले जाइए, अब ले जाइए अपन महतारी दाजे चली। यह देखा, देखा, हाँ, हमारे दाजे चलबू, जो हमार बिटी करे, जो हमार बिटी करे, वो तो हम करबू। बाहर खलाऊ जो लेके पहुंची रहा तो। अरे, ऐसे मन कर लोलवा धर के। बाहर खलवा रही है, बहुत हमारी बिटी एक झोटियावा जिन जानू की न्याय बैठ जाओ इज्जत से। लतवा कुछ आ देबै। पकौड़ी तू चपबू? तू चपबू? काहे कि एक ही भैंस भाई बाटे हमरे, ये लड़कोर बाटे, लड़के बच्चे बाटे, तो हमका उहे पड़िया दे, तब तो तोहरे पाथा पारी पड़िया, पड़िया ना भेजू है। बिटिया बहिनी के, बिटिया बहिनी के दुनिया देत है, मांगत है, तू सुबह वही एकदम से उ निहंगिन मांगा ही शुरू के है यहू। अच्छा, कई भैंस दिहू है? जौन आई आई लूट के लग जात है। कई भैंस दिहू है? मांगत रहे, नाई दिहू। काहे के देई, जवन आज सरबसवा लूट के लग जात हो तू। दिहू नाई, हम सोचत रहे कि देब कि नहीं, देहे नाई रहे, हम काहे के देई? तोहार हम भौजाई है, तोहरे भतीज भा बाटे, एक लड़के बा भी लालची कतौ के। बाहर खाल कतौ के। मन बना होता, डाइन है, डाइन जैसे सुपनका। क्या हुआ है? सुपनका के तरह तो अटबै कि जैसे ननद सिपोली। बाहर खाल। बैठा ले हो, जाके बनवावा, खिवावा इनका। अरे, बनवा भियंस बनाई ही। अब तू बनवा खियावा। खेते में नहर रह जाई के, खेते में काव करबू? दिने बनाई के वो खेते में है। लहसुन निरावे जाते अपन। दिने अब निरावे जात रहा, बेतन जो थोड़ो लहसुन निरावबू। अरे बहिन, ये क्या, ये नरदाई क्या रहती? देखा, तोहरे आए पे तना जब झगड़ा करता ही, तब न रहे का इतना न करी ही। यही बदे कहत रहे, बेटी, अपने घर दुआर पर रहा, जिन आवा रोज यहीं। आए, कितने दिन भा, पूरा महीने ही है। अरे, एक महीने पे आऊ है, एक महीने पे रोज ना एक तरी आई जाता है। बाटे, अब तोका पता नाहीं बा का, 10 महीने होइ गए बा। नाहीं भाई, अगले महीने में आए रहू खिचड़िए के। नाहीं। ले दे खिचड़ी घुघरी कुल गए रहू अपन। नाहीं ते, कहाँ ले की रहे हम? हेलो, मम्मी, देखा तो बाहर खलवा फिर आइ पहुँची बाटे। भाई, दुइयो दिन ना बीते, अब किराई एक हफ्ता पाए बाटे ने। सुने भाई के सैलरी आ गई बाटे, पहुँची बाटे लूटई। अपने भतारे के भेजत नाय कमाए, जब होए तुरंत हमरे लगे पहुँच जाए नैहरे छुछुआत के। चली, भा होए। ए बाहर खलाऊ, अपने महतारी से ना बतलाई तोहरे चक्कर में। देखा तो मम्मी, चुप्पे चुप्पे सुना था, पीछे पीछे केहरा था, इसे नरक केहरा था। अच्छा तो बस, आराम से आ जाए। देखत हऊ, हाँ? सुनत हऊ, ऐसे बा बाहर खाल। जैसे भैंस मांगे ना दिहे सा। जैसे मांगे भैंस ना दिहे ना, ऐसे करा, अब सीधा ये, तू खिचड़ी जिन भेजू ना, और जौन गाय देख कह रहू, पड़िए देख कह रहू, उहउ जिन दिहे। No, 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 no. चला, ठीक रखत है, जाई बाहर खलवा गरियावत है। प्रीति, का हुआ मम्मी? अरे हमार बिटिया जात बाटे, ओका कुछ देबू बर बिदाई, 10-20 हजार? अरे, 10-20 हजार रुपया? अरे तब भाई ओकर आदमी नाय सैलरी पाए बाटे त कैसे का बिदाई उदाई होई? अब पाए होते त माल भेजे होते त हमहीं से अपन कुल खरीद के बात बनाई लेते। हम कहत रहे कि बाहर खाल उहइ बस लेन बिदुआए बाटे। तोरे ये शरम नाहीं लगत, घर दुआर बनवाई बाटे कि बस उन्हें लूट लूट देन, वो दे दे। अरे एक दाईं अबर द, तब ओकरे बाद फिर देखा जाए। नाहीं, दे दे, उठा, चला, चला। जात बा चंपवा। नहीं, हम ओका पहुँचावे ना जाबे। अरे पहुँचबू न तब, चला, उठा, कुछ दे ले दे। उठा, उठा, चला, कुछ दे ले दे। अरे 10-20 हजार दे दे। जात हूँ का दीदी? अरे, ई तो बहुत अच्छी बात हो दीदी, ई तो हम बहुत खुश है, तू जात हो। ये दीदी। हाँ, तो एक गिलास पानी लियाबू? नहीं, मैं एक गिलास पानी नहीं, अब वो जाए घरे पीऊ, पैसे दे देते, जाए के रास्ता में अपन पानी पी लू। और अबकी दाईं जात हूँ ना, एक साल बाद आऊ, इतना जल्दी पहुँच जिन। महीने बाद आऊ। का दीदी, ऐसन जिन करू, हमसे रहब ना, ताला मार के जाबे, इधर से घूमे टहरे मम्मी जी के लेके, एक साल बाद आऊ, ठीक बा? नहीं, महीने के बाद आऊ। तब हम देख लम, देब ना 1 रुपये, जा तब। महीने के बाद आऊ हम। नहीं, एक साल बाद आबू तब, नहीं जवन एक हफ्ता पे, एक महीने पहुँची रहत हूँ ना, इतना कहाँ से हम बर बिदाई करबे? चला ठीक बा, साले भरे पे आई, साले भरे पे आऊ बहिनी, महीने महीने पे जिनी आऊ, कहाँ से इतना पाई ही, एक बार कैसे कैसे उनकी देवाई देत ही। ला, 20 हजार रुपये बाटे, एकर रख लियो, अब एक साल बाद आओ, ठीक? अब जा उठा। चल, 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 पहुँचाई दी। गोड़ धइ ले। गोड़ धराई दिए। अरे राम रे। जा। चल, चल, पहुँचाई दी। ऐसे चला। गोड़वा ना धरे जन तू। ऐसे चला। चला जा, जाती होय बहुरती जिन होय तोहार। जा, जा, जल्दी जा, आओ, जा। जल्दी जा। चल। बाहर खेलाऊ काऊ कहत हो तू? कुछ कहत नाहीं है दीदी, कहत है जा, फिर आओ एक साल बाद, जा, बाय। हाँ, बाय मम्मी। जा, जा, बाय।